अब बढ़िया से तैयार होइ गए हैं ना, एकदम से हीरो लागित है, हीरो। अब जाइत बा, हमरे दोस्त का बुलावा है, आज है उनके बर्थडे, और बर्थडे पार्टी मा जाइत है, बढ़िया से खाए पी के तब घरे लौटब। हाँ, सुंदर तो लागित बा। हाँ, हाँ, अब बढ़िया से तैयार भएन है। जिया बेकरार है, छाई बहार है, आजा मेरी बुलबुल, तेरा इंतजार है। जिया बेकरार है, छाई बहार है, आजा मेरी बुलबुल, तेरा इंतजार है। हे, हे, कहाँ जात हा तैयार होइ के सज धज के? कहाँ जात हा? हमहू चलबे, हाँ। हम कहूँ जाई रे करियठी, तोसे मतलब है? आय? ते हमरे बीच में काहे बोलत रे भुजैनिया? कलूटो, हमरे बीच में बोला ना करो, हम कहूँ जाई। और हमरे सामने तू परा ना करो, तोहार मुँह देख ली थे तो हमार दिन खराब होइ जात है, दिन। भुजैनियो, कलूटा, का जानी कहाँ से तू आए, हमरे जिंदगी में पाला परी गयू। अरे हमरे माइक कुल लागा, हमरे माइक मनही बियर दिही है, हम्मा मनही। चुपाई मारी यहाँ से चली जाओ, हम दुनिया में जाई, तू से मतलब तुहें लइके जाब अपने साथे, देखे लायक हायू तू, भुजैनियो। का हुआ रे झिलुआ? ते का दुल्हन के कपड़ा भरे का है? हाँ? इतना नीक तू का हमार पतुआ है। आह, जब होते जब बुराइये निकारत हो तू, तू बहुत नीक बाटे। तनका गलवा सांवर है और का है? पूरा घर का काम सहेजे रहती है। आ तू ओकरे बीचे महिया हर वक्त टिपिर टिपिर कलूटी कलूटी करे रहत है। देखो ना अम्मा, हमें का कहत है। जब हुआ तो जब हमें कलूटी करी, यही करी, ठीक है अम्मा, हम का करी? अब हमार का होई अम्मा? हम कहाँ चली जाई जब हमें हर वक्त कलूटी कलूटी कहत है? जा चली जा, मर जा, धसी जा, तब्बे हमरे जिंदगी में सुकून मिली। करियठऊ, आए हमरे जिंदगी में काहे कहाँ से तू पहुँची गयू। माई हो, तू बोलियो ना, नाई तो हमसे बुरा केहू होई ना, का जान लू, तू ही हमें बियरियो है, तू ही फंसाई है हमें करियठी के साथे। कहे रहन हमार बियाह कौनो गोरहार लड़की से कई दियो, सुनर मुन्नर से, अब कई दीन ही करिए के साथे, करिए के साथे जिंदगी भर हम झेली। जा चला जा हमरे घर से, भागी जा, तै चला जा, हमार पतोहिया हमरे लगे ही रही, कहियो ना कहियो तो तू सुधरबो। चला जा हमरे घर से, भाग यही लागे, भाग, भाग नहीं बे डंडवा उठाई बब्बे। का हुआ झिनकू, काहे बिगड़ा हो भैया? अरे का बहुत हर मेहरारू हुआ, ये सुनाई बोले चाही करिए करियठी जाने हो। अतना नीक ही बेचारी सगरो घर के काम सहेजे रहा थी, और का चाही, तहार इतना ख्याल रखत थी। अब चुप्पई मार चली जाओ ललका काकी, हमें ज्यादा ज्ञान दियो ना, हाँ नहीं तो ज्यादा ज्ञान का जरूरत नहीं है, जाओ ज्ञान दूसरे के दियो, तू हमें ना दियो, हमें ना बताओ कि सलाह ना दियो हमें, समझी कि नहीं? ये करियठो के साथे हम जिंदगी बिताइब? हम ना बिताइब, हम चला जाबे इन्हें छोड़ के, लेकिन हम इनके साथे जिंदगी ना बिताइब। देखत हौ जीजी, झिनकुआ कस बिगड़ा बाटे। अरे ई एकदम बौराई गए बा। आई बड़की जीजी गलती बा, का जानी का करे ओकर करिया मेहरारू से बियाह कर दी। हाँ, हाँ, जा, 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 जीजी, कुछ जा भाग। जाइत हई। अम्मा, अम्मा, हर वक्त जब होते जब करियठी करिया ही कहत है। आखिर हम का करी जब हमें भगवान करिया बनाई दीन है? करिया मनई मनई नहीं होते का? हे दुलहिन, तू तिनका चिंता ना करो, तू टेंशन ना लियो, जब तक हम जिंदा है तब तक तू टेंशन ना लियो। काव कई पाई है ये? हाँ, हमार धन दौलत, हमार धन धर्म काव कई पाई है, तू निकाल पाई है जब तक हम ना निकालो। जाओ, जाओ तू खाना बनाओ चुपाई मार के, ऐना कल दहिजरी पुताऊ कहाई दियो। ठीक अम्मा। हाँ दुलहिन जाओ, तू चिंता ना करो, बड़की जीजी हइया है तब काहे रुआवती है, तू काहे रुआवती है भला? हाँ चाची, हमरे सास या सास सबका मिल जाए ना, त केहू महतारी की याद अइबे न करे। हमार सास हमें बहुत मुहाती हैं, बहुत मुहाती हैं। ठीक बा अम्मा, हम जाए के खाना बनाई है। अरे जीजी, ई झिनकुआ काहे इतना बिगड़ा जात बाटे? आखिर मेहररुआ में ओकर कवन कमी देखात बा? अब काउ बताई ललका दखिनहा, जीव कचुआई दिहिस बा। जब से बियाह कइके लायन है, तब से वसे बोलत नाई सही मुँहे, वही दुलहिन से सही मुँहे बात नाई करत, न ओकर बनावा खाना खाए, न ओकर लावा पानी पिए, इतना भूज दिहे बा कि काउ बताई। जीजी, तू ही लबलबान नहीं हो। हाँ, नहीं तो न जानी का करे, ओकरे बिना पसंद के बियाह कर दियो। जब ओकर नाई पसंद रही तो नाई करे के रहा। कह देती ओकर गोरहा चिकन मेहरारू से बियाह, गोरहार बिना मरा जात बाटे। हाँ, नहीं तो। अच्छा ठीक बा जीजी, जाइत बाटे, कहा यारन की घसिया काटे नहीं चलबू? हरिया ललका दखिना काहे नहीं चलब, मने होले दू ठे चौवा बान्हे आई तबे ना घास भूसा लाए काम चली। चलबे ना तो का करबे, रुक जावा आइत बाटे। अच्छा जीजी, हमरे चलित बा, हंसिया से निकालित बा, तली तू आओ, हाँ। चला जीजी, चला ललका जीजी, चलो ई। माई रे, ए माई, तनिका खनवा लाव खाई त बड़े जोर भूख लाग बा। दहिजरी पुतवा भाई, त कात रहे हम तारे घर से जाइत बा, फिर आके पहुँचे। लाइत बा, अच्छा। हाँ, ले लियो, खाई लियो। अरे माई, बड़ा नीक खाना बनाए है, इतना स्वादिष्ट दलिया बना है कि काऊ बताई दी तोका हम। यही तो हमें केहू घर के खाना अच्छा नाई लागत। गए रहन अपने दोस्त के बर्थडे मा, लेकिन खाएन नाई, चला आएन। कहन अपने माई खाते खाना खाबे। हमार माई इतना नीक बनावत है, इतना नीक केउ बनाए पाई? अरे माई, माने के परी, तोरे हाथे खाना जे खाए ली ना, तो एक दिन नाव करी। नेता एमएलए के कुछ कहे ना पइहैं माई, अतना नीक ते खनवा बनाए है। अरे भैया, खनवा हम थोड़ी बनाए न, तोहर मेहररुआ बनाइसी। जब से वो आई ही, जब से वह बनावत ही। हमरे हथवा पा है खनवा पानिया बनावे मा, इतना नीक बनावत ही। ये है कि करियठी बनावा खाना खाब हम कल उठी के? जब एक दिन हजार बाजी करी थे, ओकर खाना पानी बनावा हम ना खा पियब, तो तू काहे हमें लाइके देत हो? हम ना खाबे। करिए थू, तू ही खा ओकर बनावा, हमें आज के बाद दिहू ना, हाँ नहीं तो ना हमसे बुरा के होई नहीं। अरे दहिजरी पुतऊ, अन्न के अपमान करत बाटे, अन्न फइका जात बाटे। आय, इतना मेहनत मजूरी कइके इतना इतना बटुअल जात है, और तू फइकत बाटे। चला जा ना, अब्बे तहारे गत बनाई देब हम, हाँ नहीं तो। अब तू चुप्पई मारी चला जाओ, इन तहार भलाई बाटे। दहिजरी पुतऊ नहीं के, होवा लिया, इतना नीक खाना बनाइसी, अब अका बहाई दिहिन ही। चाट ते चाट, हमें नाई खाए के, नहीं चाट ओकर बनावा। जाइत है हम। जा, जा, दहिजरी पुतऊ लौट के ना आयो। ए अम्मा, चलो खनवा खाई लियो। हाँ, जा दुलहिन, तू खाई लियो, हमार कवन, हम तो अब खाई लियब। तू हम कही तो बनाओ, जैसे खाए पीला करो तो काहे हम अगुआ रखी। अरे जा, जा जीजी, खाई लियो, पतोहिया बलावत ही है खाए खाई की, तो जाती ना खाई लियो। का बताई ललका दखिना बहिनी, दिमाग खराब बाटे। खाना लाए के दिहन परस के, खड़े थरिया बहाई चला गए। कहिस कि अरे माई बड़ा नीक बना है, इतना कई दिन तोर मेहररुआ बनाइस, खड़ी थरिया फेंक के चला गए। अब हम का करी? हाँ, जीव कचुआई दिस, भूज दिस बा एकदम से, हम का करी? अरे कुछ ना करो जीजी, सब ठीक होइ जाए, धीरे धीरे वना खुद सुधरी जइहैं तो कहियो का रहा। अरे धीरे धीरे ये दुलहिन का काम काज दिया कि कवन का आँख खुली जाई, अबहीं नाई खुलत बा, जब कहूँ ठोकर खइहैं तब खुली, अबहीं चुपाई मारे रहा। लेकिन हे जीजी, कहो कुछ भी, भले सांवर ही तहार पतोहिया, लेकिन ई बड़ी करतबी ही, बड़ी करतबी ही। अब देखो, अबहीं तक खाए नाई ही बेचारी, तुहैं बलावे आई कि चलो अम्मा खाए लियो। तब देखत हो, आज के जमाना में ऐसन केहू पतुआ होइहैं। ललका दखिनहा बहिनी, यही से जानत ही मैं इतना मुहाइत बाटे, यही से दूसरे नाई, कौनो चीज के कमी नाई करी थी अन्हे खाती हम। जे चाय पियत ही, चाय खाई थी, गुल्ला, बिस्कुट, नमकीन, और का ना भूजा, चबैना कुल लाके धई दी थे कि कौनो चीज का दिक्कत ना हुए, खाए पिए अपन फिट रहे। लेकिन ये हम अगुआरा करी, अगुआरा करी, अम्मा खाए तब खाए। जब कही तो बाय बहिनी, हमें ना अगोरा, तू बनाओ, खाए ले अपन पेट भर, तुहे कबो महताई कमी ना खले, लेकिन मनती नाई। अनी बा जीजी, ऐसे सही बात है। हाँ, कम से कम अपने पतोहे मुहात तो है आज के जमाना में। पहले के जमाना रहा ठू जीजी कि खाए के बदा नाई हुआ तरा कौनो चीज, कौनो चीज छुए के बदा नाई हुआ, छुई लियो अगर जो खाई लियो तो गारी मिले, खाए दिन भर चला करत है मुँह, दिन भर चला था गुचुर गुचुर मुँह चला करत है। ऐसे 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 गारी मिले कि काऊ बताई। सही कहा थी बहिनी, सही कहा थी। पहले के जमाना में मैया, अरे हमरे बूढ़ा ऐसा करत रही हमरे सथवा, लेकिन हम कुल देख देख के कचाई गए रहन सुन सुन के। यही सब कहन हमरे पतुआ है आई तो हम ऐसन ना करब जैसन हमरे बूढ़ा हमरे साथे करे ली हैं। अच्छा हे जीजी, जाओ खाई लियो, तोहार पतोहिया खड़ी है बेचारी, खाए नाई है वही। अरे नाही, कौनो बात नाही चाची, बतुआई लियो, बतुआई लियो, तब बस सथवे खावा जाए, कौनो दिक्कत ना। का जीजी, तू तो तवानी है, लागत बा तुही भुखाई गा है। हाँ नहीं तो। सही कहे रे दखिनैया, भूख तो हमरे बड़ी जोर लाग बा, चली खाई ली, हमरहू बर्दाश्त नाई बा। अच्छा ठीक बा जीजी, जाओ खाना, हमरहू चली अपने खाए पी लियो, घसिया काटे के होई तब आओ, कब से तुम्हें अगुआरी तब तक ना आयो, तोहरे घरे पहुँच गवा हमरे से। का करी बहिनी, अपने बेटा कला से हम कचाई गए हैं, यही से का करी। अब हम बहुत कचाई गए, अपने दोस्त के घरे पहुँच गए हन। अब ई करिया मेहरारू से पीछा बिना छोड़ाए हम छोड़ब ना आपन, बहुत कचाई गए है। अरे यार पिंटू, हाँ आओ यार, बहरे आओ, हम झिनकू बोली थे, आओ ई। का हुआ भाई, कैसना हमें याद कइल हो तू आज? अरे भाई, अब हम का बताई, हमार तो जीव कचाई गा है, हमें तुमसे एक ठो मदद चाही, हम बहुत कचाई गए हैं, कौनो मेर जुगाड़ लगाओ भाई, हम करिया मेहरारू से पीछा छुड़ावे चाहित है, हमार माई एकदम से परेशान कइ दिए बा हमें। तहार मतलबवा हम कुछ समझेन नाई। कौनो गोरहर लड़की से हमार सेटिंग कराई देते तो बहुत ही अच्छा रहा, यह मतलब हुआ। और का हो, हम वसे बियाह शादी कइ लेते ना, इन्हें दे देते तलाक। ठीक बाटे, अब तहार जुगाड़ समझ में आई गवा हमें। ये काम करो, तहार जुगाड़ हम लगवाई दीत, हमरे दुई ठू बाटी, एक ठू से तहार टाका भिड़ाई दीत है, हाँ, और वैसे तू बतुआओ, लेकिन अपन हाई फाई लेवल कुल बताई दू, जौने तुहें तुरंते तुहसे बातचीत करे लागे। अरे भाई, अब शुभ काम में देरी कैसन, जल्दी से बुलाओ, जल्दी से। हम कुल अपन हाई फाई लेवल बताइब, कौनो चीज के दिक्कत नाई हो देब, जौन चीज खरीदी है, मांगी है, जौन चीज उन्हें हम देब लाई के, तू खाली हमार सेटिंग भिड़ाई दो बस। ठीक है। हाँ सुनीता, हाँ, तनी मिले चली आओ, बहुत जरूरी काम बाटे। हाँ, ठीक है भाई, तार काम होई गए। हाँ, चलो। आइए, आपका इंतजार है, आइए, आपका इंतजार है। कितना बेचैन हूँ मैं तुमसे मिलने को, कितना बेचैन हूँ मैं तुमसे मिलने को। तुमको क्या है खबर कि हम कितने अकेले हैं। आ जा जान, मेरी आजा जान। अरे यार पिंटू, इतना देर काहे लगावत ही, कहाँ रह गई, कब आई हैं? बस थोड़ा सबर करो, अउते हुइहैं। का हुए हो, काहे बुलाए हो? अरे जाने मन, एक ठो बहुत जरूरी बात करे के रहा। हमारे एक ठो दोस्त है, झिनकू नाम है, या जो बगलिया खड़ा है, और दरअसल वो तुसे बात करा चाहत हैं, तो हम सोचत रहन कि बातचीत करे लगतिउ, और बहुत ही धनीमान अमीर है, तार हर ख्वाहिश पूरा करिहैं, कौनो चीज के तुम्हें दिक्कत ना दिहैं, तो तू काव कहत हो? काव कहत हो भला भाई? अच्छा, तू पहले बातचीत कइके तो देखो। हाँ, तो ये बताओ, कै तक पढ़े हो तू? पढ़े के बात ना पूछो, पढ़े के तो हम इंटर मइहाँ दुई बार फेल हई, और तो ज्यादा नाहीं पढ़े है, इतने पढ़े है। और धन दौलत खेत बारी हमरे कुल है, घर दुआर कुल बढ़िया बना है, तो काव चाहत हो, हमसे बतुआबो कि नाहीं? कौनो बात नाहीं है, चलो ठीक है, हम बातचीत करब तुमसे, हैं? अपन नंबरवा हमें दे दियो। अरे हमार डार्लिंग, नंबरवा नाहीं दे भला। चलो झिनकू, तहार जुगाड़ बैठ गया, अब हम चलित बा। काव बताई, जब से गोरहरकी देखे न तब से हमरे चैन नाई है, एकदम से फोनवो नाई करत ही, कब से परेशान हई। मुझे नींद ना आए, नींद ना आए, नींद ना आए, मुझे चैन ना आए, चैन ना आए, चैन ना आए। मुझे नींद ना आए, मुझे चैन ना आए, कोई जाए जरा ढूंढ के लाए, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ दिल खो गया, न जाने कहाँ। टिलिल, टिलिल, टिलिल। ले आओ, करत रहन, हमरे जाने मन का फोन आई गया। हेलो, हाँ डार्लिंग। हे, हे, कैसे बतुआत हो, हो? कैसे बतुआत हो हमें छोड़ कर? मने हमरे होते हुए दूसरे मेहरारू से बतुआत हो तू? आई गई करियठो तू, आई गई, आई गई भेड़ पर। हम चाहे जैसे बतुआई, तुसे मतलब है? हम अपने डार्लिंग से बतुआई थे। हमरे होते हुए तू दूसरे से बतुआबो? हाँ? बताओ, हम तार दुल्हन होई, तार मेहरारू होई, हमसे बियाह कई के लायो है, तो हमरे होते हुए दूसरे से बतुआबो तू? हाँ बतुआबे रे करिया, का करबे हमार? जौन करे खोई जौन कइ लिहे, बतुआबे हम। देखो सासू अम्मा का कहते, ये दूसरे से बतुआते, हम का करे सासू अम्मा? अब हम कहाँ जाई सासू अम्मा, देख लियो ये। करिया दहिजरी पूत, मेहरारू होते हुए तो दूसरे से बतुआत है। जवन तोरे आरा जाम बा ना, दुइये चार दिन में तोर अरवा झरी जाई। बतुआ। दुल्हन बतुआई देन है, दहिजरी पुतऊ का। देखो, अंत महिया तू ही काम में आइबो, आ यनहू न का ना पीछे मुँह गिरे, तो काव कहिहैं। हाँ, हाँ, जाओ, दोनों जनी चली जाओ हमरे आँखी के सामने से। अच्छा डार्लिंग, ये बताओ हमार घरा कैसन लाग? अच्छा है ना हमार घरा? हाँ, हाँ, झिनकू, बहुत बढ़िया तहार घरा है। हाय रे मोरी मैया, अरे दखिनाही कुछ देखत है, अरे ई त झिनकुआ हार बार के पहिरे बाय। हाँ जीजी, मानो चाहे ना मानो, हम्मे तो बुझात है कि झिनकुआ बियाह कइ लिहिस गोरहरकी से। अरे सासू अम्मा, ई हम का देखित है दादा, ई कैसे मेहरारू हरारू लइके आए हैं। अरे डार्लिंग, ये सब के हुए? अउ के रोवत बाय? अरे डार्लिंग, चिंता ना करो, एक ठो हमार अम्मा हुए, एक ठो ललका काकी हुए, एक ठो दखिनहा काकी हुए, एक ठो हमरे घर के नौकरानी हुए, घर के काम काज करत। अच्छा, अच्छा। अरे नानी, जानत नाई हो के हुए, एक मेहरारू हुए और के हुए। आ तू दहिजरी पुतऊ यही लागे घर छोड़े हमार चला जाओ, नाई हमसे बुरा केउ होई ना। कहो डार्लिंग, तो तू काहे हमसे झूठ बोले? तू तो ई नाई बता कि हमार बियाह हुआ भा है। कहो डार्लिंग, तो तू काहे हमसे झूठ बोले कि हमार बियाह भा है? हमसे बतायो नाई। अरे डार्लिंग, तू जानत नाई हो, उ कलूटी से हम बियाह तो कइ लेन, लेकिन हमार मन नाई मिला है, ना ओका छुए ना, ना ओका देखे ना, ना ओसे बोले ना तब से। अरे अम्मा, अब हमारे का होई दादा? आ तू दहिजरी पुतऊ बोरिया बिस्तर बांध लियो, हमरे घर से निकल जाओ ना, हमसे बुरा होई ना। फिर बोली तू नगिनियो, तू हमार घर बसाई देबू, हम्मे तू जिए देबू, हम्मे तू एकरे साथे खुश ना रहाई देबू। अरे डार्लिंग, जब से तुसे बियाह करे ना, तब से हम बहुत खुश हई। कुल जगह घुमाए टहराए, कोनो चीज का हमें दिक्कत नाई भा डार्लिंग। अब एक काम करो डार्लिंग ना, हमार बहुत मन कहा था पूना जाए घूमे, तनका चलो हमें नदी समुद्र कुल घुमाए लाओ तो। का कहियो, पूना घुमाई दी? हाँ, पूना घुमाई दी और का। अरे डार्लिंग, तुहे तो कुल जगह ही घुमाई देब, तुहे खातिर तो हमार जियरो हाजिर बाटे, जहाँ कहबू जहाँ घुमाई देब। जब से बियाह किहन है, सगरो पैसा हमार खर्च होइ गए, पूरा अकाउंट हमार खाली होइ गए। अब इन्हें हम पूना कैसे ले जाई, हमरे तो कुछ समझी में नाई आवत है। और ई मानत नाई ही, तब से कचुआई ही, पूना ले चलो, पूना ले चलो, और हमरे पास 1 रुपया नाई है। जितना पैसा रहा कुल खर्च कर दिहन इनके घुमावे आ इसके चक्कर में। अच्छा डार्लिंग, हम तैयार होके आई थे ना जल्दी से। जा डार्लिंग, जा तैयार होके। अरे मोरी मैया हो, अरे मैया हो, काहे पेटवा पिराए लाग, करिहैया टूटा जात बा। अरे दादा, का होई गा? अरे दादा हो, अरे डार्लिंगवा, अरे बहुत जोर पेटवा पिरात है। ए डार्लिंग, अच्छा ला हम आई गन तैयार है। अरे मोरी मैया, पेटवा फाटा जात बा रे डार्लिंगवा। अच्छा, त तू पूना लइ जाए के मारे हमसे बहाना करत हौ? हाँ, यही मारा तोरे नौटंकी आवत है। पेटवा नमटवा फाटा जात है, खाली तहन नखड़ा हुए। अरे मोरी मैया, पेटवा फाटा जात है, यहाँ हम मरित बा, तुहें पूनक परा है, आए? पूरा पैसा तो तोहरे पीछे खर्च कइ दिहन, पूरा अकाउंट हमार खाली होइ गए, अब तुहें हम कैसे पूना लइके जाई? दहिजरी पुतऊ, जब तहार पैसा खर्च होई के खतम होई गए, त हमहू खतम होई गएन। अब जाइत बा तुहें छोड़ी के, तोहरे लागे हम्मे नाई रहे के बाटे। अरे बाप रे, इतना तू हरामिन हिउ दादा। आइत बा हरजइयो, आइत बा जौन हमरे बेटा का मारी है। देखियो, देखियो दहिजरी पूत, देखियो, बहुत गोरहर चमड़ी दौड़त रहे हो ना, पाए वहाँ से। जाइत है बुढ़न जा, तोहरे बेटा छोड़ के, अब हमेशा के लिए जाइत है, अब हम ना आइब। पैसा खतम तो हमार कहानी खतम। जा, जा, मेलहवा रानी, यह तो हम चाहते ही रहन कि तू कब जाबू हमरे पतोहिया बेटवा जिंदगी। देखी जीजी, गोरहर चमड़ी कमाल। अजी तुहें का होई गा? देखा दहिजरी पुतऊ, देखो, यह करियई कामे आए ना, कलुटिया, करियठी, कुल बहुत रटत रहे हो। अब मजा आए? हे माई, हम्मा माफ कइ दे। हे मलकिन, तुहू हम्मा माफ कइ दियो, हमसे गलती होई गए, हम नाई जानत रहन। ए जी, नाई, नाई, हमसे ना माफी मांगो, नाई हमार कहाँ पैठारी लागी, हमसे माफी ना मांगो जी। ए अम्मा, एम्बुलेंस वाला बुलाओ ना अम्मा, लेके चलो इन्हें कहूँ दर दवाई करावा जा अम्मा।